मॉडल जुग के कन्या हई, एतना सहब न जेठनी जी, खाई अपने मर्दा के कमाई लजाई काहे के, खाई अपने मर्दा के कमाई लजाई काहे के। हरदम तोहरे लाते तरे रहब न जेठनी जी, ज्यादा बोलबू यही अंगनवा पटक के मारब जेठनी जी। खाई अपने मर्दा के कमाई लजाई काहे के, खाई अपने मर्दा के कमाई लजाई काहे। अरे मोरी मैया, इनका जुल्फहा भतार काटक देखे, मॉडल जुग के कनिया ही। हम ज्यादा बोलबा त हमका पटक पटक के मारिहैं यही अंगना मा। जुल्फाई भतार काटी, उठ, उठ, नीचे उतर, बताई तोरा, आज तोका अब झोंटा पकड़ के ही लथियर लथियर न मारेन त कहिस थे। तुम्हारे सीधा ही फायदा उठा ले बाटी, जितने बोलित ना ना, उतने तू हमारी खोपड़ी चढ़ा चाहती है। अरे राम राम, त मोटकी आइ, का हमें लागत है गावत रहनी सुनि गई। तो ऐसे भगवाने बचावे, मनई के बचावे तो बस के बात है ये ना ना। तो भतार काटा उठियो ना आए तो लतवे से मारी का? अरे का वा बड़की जिज्जी, इतना कोपी हमरे ऊपर, तुका का कह देहेन हम? हमार चिल्ला चली आओ, देखी जब पहुड़ा भारू के है यहाँ। अबहीं तो जुल्फहा भतार काटा भाई, हमें कुछ कहे ना ना, इतना कुछ कह देही। अब्बा तो झोटिया पकड़ पकड़ के पटकब, अब्बा तो सुधर जाबे घर में। ले अब आई तोरे लगे, पकड़ पटक हमें, घरे में पटक, आंगन में का करे पटकबी? जौले पाओ वो बोला, पटक देखी करे पटकत ही तो हमें। पहुड़े पहुड़े गौनई गावती है भतार काट। ये गौनई गाव ता बाप महतारी सिखा के पठाए बा, जाओ तुझे ससुर हम गायो, पहुड़ जाओ खटिया खा लियो, पसर जाओ। ठीक है, जब हम ही सकियत है तब बता, घर द्वार छोड़ के जाब चली अपन रहो फैला रे दू जनी। सब्जी बनाई चाहे फूंक दियो, बर जाए आग लगा दियो। से मतलब नान कौनो अब। ए बड़की जिज्जी, जौने पाऊ है मैं तब कब्बा तू कहा थी, हम कुछ बोला तो ना है ना। चाहे घर द्वार छोड़ के चली जा, चाहे रहा, हमसे मतलब ना है ना। हमारा घर में जब पहुड़ी बैठी है, गौना ना गाई, कि जब गाना तो तुका पटक के मारती नहीं यही अब हम। अरे कात काना रहा खोज जाए अपने, तो वही निहार तोहारी है। एक नहीं एक ओढ़र लइके खोची रहबू हमसे। अच्छा, तू गौनाई आ गावत रहू, हाँ, हम एक सुनावत रहू गाय के। अब तुम्हें गौनाई गावे ना आवत, ये एक गौनाई आवत है गावे। अरे का हम तू का गाय नहीं थे, पहुड़ी हमारे दिमाग में आ गए थे, गावे लागन। हम जान तू आवत या बर जाबू, सुन लेबू, तो नहीं नवे गाई हम। ए ललका, एक बात बताई तुमसे, जौन तोरे पथिया में बा ना, वो मेरा ई बाई कनगुरिया बा, हमें तू चौचला ना सिखाओ, तुम्हें आदत लौंडिया हम बहुत पढ़ाए ही। एक बात तुम्हें और बता देता, अगर हमारे लाते के तरे रहत हुआ तो रहा हमार सही के, सुन के रहा, नहीं हमारे घरे तोरे दूजे के जगह ना है ना, जा हमारे घर से चली जा, जहाँ जात हुआ, जा भाई, चाहे नैहर में चली जा, चाहे कहूँ जा, बाह बिलाई जा। तो कौनो मतलब ना तुसे दूजे नी से। ए बड़की जिज्जी, एक बात कही, चिलरे के दुखन कथरी ना छोड़ दिया अब हम। चीलर पर जे कथरी में ना, तो ओका निकार के बहावे जानी थी, जब तक ना बोली था, तब तक ना बोलता ही। एका जान लियो तू, हमारा दखिना के सीधा एक फायदा ना उठा लियो, बहुत बिगड़ यही, बहुत अच्छी हुई। बतावत ये हमार घर छोड़ के चली जा, नहीं तो हमारे लाते के तरे रहा। का जानी का हम कह देन, वो इनके लाते के तरे रही हरदम। ललकी जाना हम बहुत ज्यादा कटकटारी है का? दोनों मिला जुट जइहे तो इनसे दोनों मिला जितबो तो न करब हम, लेकिन ये कहाँ दुई जनी, कहाँ हम अकेली न? मैं तई जल्दी हार ना मान के बैठब, बिना इनका दुई घर से निकाल दे माना बना। इनके दुई जन के डेर तो मन से धोए है, ज्यादा टिर्र पिर्र करिए तो उन्हें से बताऊब हम। भैया डंडा बस काट दे इनके दुई जन के पीठा सा, जौन बहुत बतावत है, चिलर के दुखन कथरी न छोड़ देब, तो जे बताओ कैसे कथरी छोड़ी जात है। ए बड़की जिज्जी, एक बात बताई तुमका, एका ना डरवाओ ना देखो मन से, धुन से बताई तो तुमका मरवाओ। उनका उछिन्नी काटन हम डराई त ना, ओनहु ये तो बोले तो ओनहु दुई बसेटा मारब। हिस्सा लइके त रहब यही घर में, कहूँ जाब ना है जल्दी से। बड़की जिज्जी और ललका का आवा बतलाती है, सुनाता रसोई वाला खाना बनाई त है। पूछी त का आवा दू जनी मार गुस्सानी है। ए बड़की जिज्जी, का आवा ललका जिज्जी के बिगड़ी है तारा? आजा घुंघटा भतार काटा, तू कहाँ रहे अब ले? का करे तुम्हें हिया रे आयत, का करे हिया ललका के तना करतूत सुनित हम। आज का करता बड़की जिज्जी, हमें हेरा बहरिया रहे तू? आई का करता हेरा बहरिया रहे, जानता नाना, हमके करतूत ना जानबू, कहाँ जात, कहाँ आवत हमार नाना। ए घर में बहनी दीदी करा बस। का कह दी बड़की जिज्जी, माँ बेटा ना जानो करे ऊपर कोपी है तना। बेटा ना बड़ा नीक है, का करे, तू ही बढ़ाए बाटू अपने बेटा ना, ना मुड़े हाथ धइ के एक दिन रोए तो तू कहो फलानी का कहत रही। हाँ, बढ़ा दे बड़की जिज्जी, का जाए के जान हुए कातिया बढ़ाए दे यही। नहीं, बिना तोहरे बढ़ाए लौंडिया लेके सवाने सवाने घूमता है। अरे मोरी मैया, ई का कहत या बड़की जिज्जी? हमार बेटवा तो तना ना है के बाद लौंडिया लइके घूमे, हमें तो ना विश्वास है। हमको ना विश्वास है, दखिनाई कलवायस करे जैसे बतावती है। तोरा दू जनी का विश्वास परे, ले चली तू का अपनी अपनी आँखी दू जनी चिताऊ तू, तो ही लागे दू जनी विश्वास पड़ता है। मोटका ना बहुत एक नहीं एक लइके पहुँची रहा थी। आपन बिटिया ना देखे, हमार बिटिया कहाँ घूमत है, आन के बेटवा के बहुत अकलंक लगावे के तैयार रही है। हे बड़की जिज्जी, कहाँ बा हमारा कलुआ? देखियो ना कहाँ गवा है। का जानी हम रखाइता घरा भाग के तो जहाँ लुकवाए वहीं हुए। ए, ऐसा ना कहतो बड़की जिज्जी, भाई हमारे घर लगे उबा ना बा, कहते लुकवाए ही का जानी कहाँ हम। तो कहाँ चला गया घरे ना आया तो भाग के गवा लौंडी वक्त तो कहाँ जाए हो? तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं, एक तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं, कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है, कहीं मुझे प्यार बहुत, जौन कहते हमार बेटौना बड़ा नीक है। ना जा दखिनहा, भाई ये कुछ कहे ना है ना। इनका सहूर तोरे आगे देखाई पड़ जाता है, हमें कहूँ चोराई के लुका के ना बतावे बा, का बताई झूठ बोली त है। कहा दे इनका समझा, पहले अब इनका हम ही लतिया कचर दी त सुधर जाए। बताओ कलुआ छुन्नी काटू, अब मिला तो कहते तो झटा पकड़ पकड़ हे पीट डाई। और तू लौंडिया बाजी करबो तो बहुत लौंडिया बाजी करे लागे, वही से नान भरे के बाटी तू भांटा आयस। हे, ए बड़की अम्मा, छोड़ दिया, माँ बात यार सुनबो, हम कुछ ना के आई। ए मम्मी, हमें बचा लिया बड़की अम्मा से, हम कुछ ना के आई। बड़की अम्मा, हमार बात ना सुन दी। ए दखिनही, बचाओ अपन बेटा, नहीं मोटकी भतार काटी मार डाई, आज पाई गया बा खाली आवे का। गेर गदहा के दर्द ना समझती हो, देखत है कैसे मुड़ पकड़ के ओकर बेचारे हिल गए हैं। हाँ ललका जिज्जी, तू सही कहत, इनके मटकनो देखा था कैसे मारत ही हमारे बेटवा का। जब इनके बताई जितने बोलते ना उतने हमारे बेटा को मारे जाती हैं। अच्छा हे बड़की जिज्जी, एक बात यार, अब छोड़ दो हमारा लड़का के, बहुत देर से तू मारत या देखी त है। हे मम्मी, हमें बचा ले ना, बड़की अम्मा हमें मार डाली है। कही ता छोड़ दे बड़की जिज्जी, ना ठीक ना खाएगा, जान ले तू। पहले जानी समझी ना, मराई लागी वो का होता है। का जाने समझे के बाद दखिनही, अगर चैन ना होता, ओकर चैन अब दूर कर दिए आज हम। अरे नींद चैन आज के बाद सब आए अब। ई मोटकी छोड़े ना यस हमरे बेटौना का। गौनई गावी कलुआ, गाँव किंचा माउस नहीं गौनई तुअर। अरे मम्मी, हमार गटइया टूट गया, बड़ा उखाड़ है, तब छड़ाबू तू हमका। इनके बड़की अम्मा के मारे हम गौना लगाए कि किंचा भाई। हे बड़की जिज्जी, अब छोड़ दिया, बहुत मारू तुम्हारे बेटा, नहीं अब हम तार मुड़िया पकड़ के हिलाऊ। अच्छा, तो तू बेटवा के तार हमार मुड़िया पकड़ के हिलाऊ, अब तू ही ले लिया इनका संती, काहे घबरानी है? अब कलुआ के संती तू ही ले लिया, तू इनका उठा के पटक दी, छितराई जाए ही मन कहत है। तू बहुत ज्यादा बीच में टिपिर टिपिर बोलत या, अपन लड़का बच्चा ना संभार पाबू, तो आने को ना बोले दिए, बरबराए दिए। ललका जिज्जी बचा लिया हमका, नहीं मोटकी मार डाए हो, मार डाए आज हमका मोटकी, बचा लिया ललका जिज्जी, आज एकरे शैतान सवार होइगा भाई। यार तुम्हें क्यों न बचाया, आज हम ही तुम्हें मारब कि तो तू अपन बेटवा सुधार लेबू। हे बड़की अम्मा, हमारे अम्मा का छोड़ दिया, अब हम ऐसा ना करबे। हे बड़की अम्मा, छोड़ दिया, हमारे चलते हमारे अम्मा का ना मारा। ए बड़की जिज्जी, छोड़ ना दे, तू दखिनही को रोता है, कलुआ कहता है, छोड़ दिया, तोरे तना ना दया लागत है। नहीं, हमारे यहाँ दया ना लागत है, हम तुका दुनिया ने कहिया से कहता है, हमसे ना लागत है, हमार गुस्सा तोरे दुनिया के ऊपर कहियो न कहियो बिसाई जे, आवाज बिसाई गए। रहा मोटका ना छोड़ो, मारो दखिनही ना, तुमका हम दखिनही, तुमका लथियर लथियर मारे नहीं घर में, तो तू कहू हमका का कहत रही फलानी। अरे राम हो, मार डाइस मोटकी हमका, हमका मार डाइस, आज भी ना मार डाए ना छोड़े। अब मजे पाए कुछ, चला कुछ दिन हरदी माठा पियाब। उठा, उठा मम्मी, हम तुका कुछ ना हुआ देब, हमारे चलते जौन तुका बड़की अम्मा आज मारी। अरे बेटवा, लागत है हमार करहिया टूट गए, उठा के मुड़वा पर से पटक दी, लागत है हम उठ उठ ना पउबे अब। ए बड़की जिज्जी, लिया तू अब तहार जीव त जुड़ाई गयो, तूर डाय करिहा वरी, हाँ? लिया अब खुशी त रहबू भला तू। उ बैठ के हरदी माठा पेता। ए जुल्फा भतार काटा, तुहे बहुत खलत हुए ना, त ले जा दवाई कराए लाओ इनका।